जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, रोज अखियाँ रहेला इंतजार में। यार, सबेरे सबेरे उठा दे जात नहीं यार। चाय मांगे त कहत हैं चाय पत्ती चुकी है, चीनी चुकी है। सबेरे सबेरे भेज दी दुकानी पर। अबे इतना अंधियारा है यार, दुकान खुली नहीं ना। चला, यहीं बैठत ही, जब खुले त जाब। अरे राम। जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, रोज अखियाँ रहेला इंतजार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में, दिल भइल दीवाना। कहो, हियाँ का करता हो अकेले? का करता ही यार, कैसे तू हियाँ हो? अरे यार, सबेरे सबेरे दिमाग खराब होइ गया यार, घरे में कुछ ना कुछ नौटंकी चलत रहा। तू सही कहता है यार, हमहू यार। हाँ यार, जब नींद लागे के समय हो तो यार कुछ ना कुछ वही किचिर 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 सबेरवा 4 बजे शुरू होइ जात है। हमहू यार जगा दी सुबेरे सुबेरे, कहीं चाय ना ना, चीनी ना ना, जा लेके एक कप चाय बिना सुबेरे सुबेरे नाटक कर दी यार। परेशान होइ गया यार घरे के बुआ हाल से। यार। बतावा, अबे एकदम अंधियार है, हमका जगा दी। चश्मा उतरबिया, अंधियार नहीं सब है, चश्मा लगा ले यार, हाँ यार। अंधियार होइ गया है। अंजोर होइ गया है। अंजोर नहीं भा का? हम सोचे यार अबे अंधियार है कि आज हमका सब रैन उठा देना, मुझे इतने बहुत गुस्सा लाग रही। अरे तिवारी के दुकान आज बंद दिया है, आज 8 बजे खुले, सब रैन भाग गया है। यार हम कहे यार अबे यार दुकान बंद दिया है। दुकान बंद है, वो 8 बजे खुले, डेयरी के समय हो तबे खुलत दुकान हो। वहीं कहीं तो हुआ हो तबे खुलिया दुकान। अबे बंद है यार, हम खुदे सोचे चली हुई कुछ ना कुछ पंचायते हुए, लेकिन अब पूरा मूड खराब हो गया है यार। काहे के बजे दुकानिया खोला थे? दुकानिया 8 बजे खुले। तो 8 बजे खुले। हाँ, 10 बजे तक चाय मिले। 10 बजे चाय मिले। हम यार घरे से परेशान है, चला कहूँ घूमे चला जाए यार। हम यार गए देखे बंद रही, तो हम कहे चली बगी, हम तनी घूमी आई। तो यहाँ गाना गावत हा तू। गाना का गावत ही? बैठक जगह। बैठा, चला कुछ ना कुछ गनवे सुनावा, सुना जाए यार, का करी अब। गानवा तो नहीं जाना, हम गायक होइ गया ही। अरे तो गावत तो रहा यार, आ गया तो गाँव बंद कर दिया। अरे गावत रहे, अकेले उबियात रहे, गावत रहे। अब आई गया है, चला दुकानिया देखी चाहिए, ये मिले तो बनाई कुछ पी। सुबेरे सुबेरे यार। चला देखा जाए यार, खुली हो तो हम कुछ ना चाय नाश्ता करब हुई। यार नई नई एक ही दुकानो खुलती है, अब और मजा आए यार। कहाँ हो? के खोलता है दुकानिया हो? अरे यार, एक जने है नहीं गौना के सामने बीर पुरौना के। चला ठीक है यार, खुल जाए, अच्छी बात है यार। ठीक है यार, छोला समोसा बन जाए कम से कम यार। ये दुकान के रिश्तेदार आवत हैं, घरे रिश्तेदार आवत हैं, जौन जाए पूरा लंदन लावे, कम से कम बगलिन रहे। अरे। कहो समोसा बनाइए, छोला बनाइए? हाँ, बाद में फिंगर। चाहियो बनाइए? हाँ, चाहियो बनाइए। और फिंगर रोल मोमोज? फिंगर रोल मोमोज जो कहा था नवरातम बाद। नवरातम तबे तो नवरातम बाद का के सहूरवे न होए, और समोसा वाले कारीगर हैं, चाही वाले कारीगर हैं। का बढ़िया मोमोज होए? नहीं, कारीगर लाए दिए हैं, अगर भाई चले लागे तो कारीगर। कारीगर के भरोसे यार भैया चल ना पावत जानता है। हाँ। हाँ। पता लाग कारीगर के लगन आई है तो 500 रुपये चक्कर भागे लेंगे। नहीं, भागे तो लाग, 500 है देखा है। तो उहे कहा था ही ना। सही है। चला, खोलें देखा। खुली ना दुकनिया यार, कहूँ चला गया का यार आज? लागत है यार, लागत है यार, यार, मिले चाय वो। अच्छा, चाय वो बैठा। पिए हुए कि ना मिले, बैठा। अब आई घर अब चार बात सुनब यार, कहीं सब रहन भेजे, का करता है, 1 घंटा हो गया यार आए। अरे तो हाँ, तो ठीक है यार, हमारे तो घरो जाब बेकार है यार। काहे? अबे वहीं बर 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 होत होए वहीं घरे में। ऐसे यार, तोहरे घरे हरदम बर बरे बर बर होत रहा, का दुख होता है? अरे यार, होते रात भर सबेरे से उठ जाइए, कुछ ना कुछ वहीं लड़त भिड़त पर रहत जा। रतिया में यार, तोहरे घरे कैसे बर्तन के आवाज आवत रही? कोनो गलती हो, माजत नहीं रहे, धोवत रहे यार। मेहरारू यंते यहाँ, मेहरारू का होत, का नहीं। अच्छा। जो जितने करे रहो, उतने कम है।